समाजशास्त्र का अर्थ क्या है? जिसका शाब्दिक अर्थ समाज का विज्ञान या समाज का अध्ययन है। यद्यपि विभिन्न समाजशास्त्रियों द्वारा इसकी व्याख्या संपूर्ण समाज का अध्ययन करने वाला विज्ञान, सामाजिक अंतःसंबंधों या सामाजिक समूहों का अध्ययन करने वाले विज्ञान के रूप में किया गया है। इसे ही समाजशास्त्र का अर्थ कहते हैं। हे भगवान, एको यादे नाहीं होता है। हमरे मैडम जी ना इतना दइ देथिन काम, इतना याद कइके लायू सुनाबो, फलाना धमाका, उनका काम अपना तो दे देइहैं। हमरे से यहाँ याद करत करत एकदम उबियाइ गएन पढ़त पढ़त, एको यादे नाहीं होती है, दिमाग में नाहीं भरत बाटे एको। हमार नतिनिया बहुत ही मेहनत करती बाय, जो हमार बच्चा निकर जातिन कहूँ, कुछ पाए वाए जातिन, अपने गोड़े हाथे खड़ी होइ जातिन, कम से कम जहाँ बियाह के जइहैं, इज्जत तो रहे इनके, चार मनई पुछिहैं तो इनका। हे गुड़िया। आई जाती बहिनी, ते तो हमका चौंकाई देहू एकदम से। अच्छा, ऐसे न बोला कर यार, थोड़ के सही से बोल दीन करा। अब ये काव करे आए हैं? आए हैं हमरे नतनी के रंग में भंग डावे। ई ना कि सुखे से ओका पढ़ाई दिए, चाहे जब वो किताब लेके बैठत है, का जनी कैसे सूंघत सूंघत पहुँच जात हैं। बैठ रे सुनीतिया, बड़े दिन बाद देखानिस तै। का भे सुनीतिया, कुछ बतौबी, किस मुँह लटकाए हइस तै? गुड़िया, तोहरे लगे ना एक ठे काम रहा है ना, केहू से बताई ना, लेकिन गुड़िया तोहसे एक ठे बात बताई। अरे बताओ पगली, आज तक का तोहार कौनो बात बताए नहीं केहू से, पहले ही बताओ, जौन आज बताए देबे। इतना भरोसा नहीं ना तुम्हें हमरे ऊपर। गुड़िया, जौन तोका एक ठे लड़का के बारे में बताए ना रहेन है, जतिन जेकर नाम बाटे, उहे आए बाटे यही बगियावा के लगा। कहत बाय हमसे फोन करे रहा है, कहत बाटे कि जौन है सुनीता आए के खाली यही 2 मिनट के ताईं चली आओ, हम तोहका दियख भइली, हम तो न तुमसे कुछ बोलब न चालब, केहू जानी ना पाए, तो खाली बस चली आओ। लेकिन जानत हो गुड़िया, हमरे बड़ा डर लागत बा दादा। बड़ी डरपक्कन है सुनीता तो। का जानी का भतार काटिन दोनों मिला खुसुर फुसुर लगाए हैं, यहाँ से सुनी नहीं मिलत बाय हमें। तोहरे हँसी आवत है सुनीता, हियाँ हमार जान सुखात है। जानत हो, हम अपने मम्मी से बहाना बनाए कहे हन कि जाइत हन गुड़िया के कापी लावे, हमें लिखे के बाटे। बड़े मुश्किल से आवे देहे हन हमें। गुड़िया, अब तो कौनो रास्ता निकारा भाई, जान लिया कि हमार तोहार दोस्ती दाव पे लागी बाई है, जाने लिया। और अगर आज तू हमार साथ न देबू तो जान लिया बड़ा अनर्थ होइ जाए। अरे सुनीतिया, ऐसा न कही रे, तू अपने दिल के बात हमसे बतियाए लिए थू, हम तोहर से अपने दिल के बात बतियाए लिए थन। ऐसे न करा बहिनी, नहीं तो फिर कैसे रहब हम? बात तो बहुत मुश्किल वाला कहे है, लेकिन रुका, कौनो जुगाड़ हमहू बनाई थी अब। हे आजी, जाई थे हम कंचन खिया। कौन कंचन खिया रे? कहाँ दौरी है? अभी पढ़े बैठी रही हो, कंचन खिया के जात है तू? अरे आजी, घूमे ना जाई थे, जाई थे प्रैक्टिकल के कापी मांगे। बहुत जरूरी बा आजी, प्रैक्टिकल बा काल हमारो। और अगर न जमा करब ना तो हम फेल होइ जाबे। नहीं, नहीं, जा मोर बच्चा, जा, जा कापी मांग लावा और लिख लिया। काल्हे जब टाइम बाटे तो जा, चली जा। हम नहीं चाहित बच्चा के फेल वेल हुआ। जा, जा। चल सुनीता, अपन काम बन गया, चल, चल। अरे हाँ रे गुड़िया, तू तो बहुत बढ़िया जुगाड़ लगाई सा। तू हमार पक्की सहेली है, पक्की। तोरे के अलावा और केहू नहीं ना हमार सहेली। भैया बहिनी, ई वाली वीडियो आज यहीं तक का रही और काल फिर हम दूसरे वीडियो में हम देखे आप सब ही हमें कि हम कैसे मिले जाई थे हमारे बॉयफ्रेंड के बाय, ठीक है? तो आज का वीडियो बस यहीं तक का। और भैया लाइक कमेंट जरूर करे, ठीक है? और नहीं तो फिर हम दूसर का पार्ट लेके ना आउबे का, जाने रहे सब जने तो। देखा कहीं ना पाऊबा हमारे बॉयफ्रेंड का। Bye bye.